जान कि मेहरी के गुलाम तुहे बने से कैसे रोकत हई। जब मुड़वा पर तोहरे तांडव करी ना, तो वही लागे तोहर आँख खुली, तब्बे तो तुहे पता चली, आ हमरे बूढ़ा का पता चली। हे भैया, हई लिया टिफिनिया। अरे छोटकना, ते आइ गए? हाँ भैया, हई लिया आपन टिफिन। या भैया, हमें ना थोड़े से आपसे बात करे के रहा। अरे बोल छोटकना, का बात है? अरे उ का है ना भैया, अम्मा दादा का गोड़वा हथवा बहुत घारात है, बहुत पिरात है। अबहीं वहीं दबौते रहेन त आपके टिफिनिया लावे में लेट होइ गए। और हम कहत रहेन कि हमें 1000 रुपया दे देते हो त हम अम्मा दादा कत्ती काजू बादाम, किशमिश और मेवा वगैरह ले आइत, अपन खाते पीते तो तबीयतिया उनके सुधार रहत। भाई बुढ़ापा में कमजोर होइ जात है दिए, तो ताकती चीज चाही खाए पिए कत्ती। अरे भाई बउरहवा, ले लिया 1000। अब हम दे दीथन तोका 1000, ले आए काजू बादाम। एतना सोचे थे कहत कि काजू बादाम अम्मा दादा हुए खइहे नहीं तो जीहे कैसे? दे दीथे पैसा, जा ले आओ। हाँ भैया, उ का है ना, हम कहत रहेन कि एक आध महीना कत्ती अम्मा दादा कत्ती दुधो बन्हाए देते हो। बहुत कमजोर होइ गा है, के जाने ताकती सामान खाए से थोड़े से बहुत कमजोरी दूर होइ जाए, काहे कि बहुत ही सबका तबीयत खराब है और इतना दिन से खानगी नाई करे हैं, खाना पानी नाई खाए पावत है, तो ना हो तो अपन दुधवे पीते एक एक गिलास, और एक दुइ महीना पी लेते तो के जाने देहियन ताकत ही आ जाए। तो का कहत हो भैया, दुधवो बन्हाई देई? आए, कहो जैसन तैसन करी अपन, कहबो तब बन्हाई भैया, ऐसन बात नाई है कि हम अपने मर्जी से बन्हाई देबे। ठीक है, ठीक है, दुधवो बन्हाई दे और कजुइयो बदमो लाइ दे दे, अपन खइहे पीहे तो सेहतमंद रहिहे। और जितने दवाई दर्पण नाई लगाई, उससे ज्यादा अपन मेवा मिष्टान खइहे तो नाई तर तबीयत खराब होई, लाइ धई दे। हाँ तो ठीक है भैया, पैसवा दे दे, हम अपन कजुइयो बदमो ले आई थन और दुधवो बन्हाई दी थन। अम्मा बाबूजी के बहुत सेहत खराब होइ गा है, अपन धीरे धीरे सेहतिया सुधर जाई, तो उन्हों सब अपन खटिया थोड़ा ना बैठे दिन कटत है, चला फिरा करिहे, थोड़ा सा मजबूती आई जाई। भैया चलो अच्छा है, अपन बन्हाई दियो दुधवो और कजुइयो बदमो लाई दियो, तो इमें ताकती वाला सामान खइहे ना तो एनर्जी आई जाई देहिया मा। ठीक है भैया, हम दुधवो बन्हाई दी थन और कजुइयो बदमो ले आई थन। आप नाई जानत हो भैया, बूढ़ पुरनिया आदमी है, कबो कहिए गोड़वा पिरात है, कबो कहिए हथवा पिरात है, कबो कहिए सिनवा पिरात है, कबो कहिए मुड़वा पिरात है। अब जानत हो, हमरे ही सब उनके बेटवा होई, हमरे सब नाई देखब उनके सेहत पानी, ता और के देखी भैया। चलो अच्छा है कि आप दुधवा बन्हाई दियो और कजुइयो बदमो मंगाई देबो। अच्छा रुक, हम तोका पैसा दी थन 1000, और जाए वही में से काजू बादाम ले लिहे, और अम्मा दादा कत्ती, और जौन भी उनके दवाई दर्पण घटा होई ले लिहे, और जौन पैसा बची ओमन में से भौजी कत्ती अपने समोसा ले लिहे, और उन्हें बहुत समोसा पसंद है। दुइ चार दिन से कहत रही कि ये जी आवत हो तो समोसा ले आवा करो, और हमें बहुत नीक लागत है, जब संझा होत है तो तनी भर तला भूजा खाए के मन करत है, यही से ले जाए समोसा अपने भौजी कत्ती। हाँ ठीक है भैया, हमें दे दियो पैसवा, हम लिहे जाब समोसवा। अम्मा, ए अम्मा। अरे बेटवा, ई कुल का लेके आए है? अम्मा, वो का है ना, गए रहेन खेतवा में भैया के टिफिन दिए, तो तहर कजुइयो बदमवा खतम होइ गए रहा। और वैसे कहेन भैया से कि ए भैया, अम्मा कजुइया बदमवा खतम होइ गा है, तो कहिन पैसा ले ले जा ले आ, तो वहीं से पैसा मांग के तो तहरे सबके कत्ती काजू बादाम लेके आए हन। अच्छा, एक भाई बचत करे, सारा रुपया उठाए उठाए रखा, मेहरारू खाते न धरे, और एक भाई काजू बादाम खियाए खियाए बलथई करे। मने बुढ़िया बुढ़वा का कौन जरूरी है काजू बादाम खियावे के? आवे दे आज संझा के, तो अच्छा से खबर ले आई थन। कबर में गोड़ लटका है, आ इन्हें कौन जरूरत है काजू बादाम खियावे के? मने कुकुर हुए दुआर रखावत है। अरे काजू बादाम खाए खाए पोड़े होई है, मर जाए तो नीक है, जल्दी छुट्टी पाई। मने सबके बूढ़ी बूढ़ा कब्बे टपक गए, आ हमरे अभी हट्ठा कट्ठा जवान बैठा है। और क्या जाने कब इन्हें पुटकी है, कौनो पता नहीं है। आ यस के काजू बादाम खइहैं, तो और साल साल लेनी है जिए खाए मा। बहिनी, केउ रुपया बचावे, केउ काजू बादाम खियावे। हम पोढ़े काजू बादाम खवाए दी थन, रुक जाओ, हम पोढ़े खवाए दी थे। दादा हो, अम्मा हो, हलेव, ई कजुइया बदमवा ले जाए के अपने रूमवा में धई दियो। और अब्बे हम यका पीस के पाउडर बनाई देबे। और भैया से कह दिया हन कि 1 लीटर दूध बनाए दियो अम्मा और दादा कत्ती। तो कहिनी, ठीक है, बनाए दियो, हम रुपया दइ देबे। और वह बनाए दीनी, बिहान से एक एक गिलास दोनों जने दूध और वह काजू बादाम का पाउडर घोर के पियो, तोहरे सबके हाथ गोड़ कौनो चीज नाहीं पिराई, कुल दुखवास दूर होइ जाई। और पीबो ना एक महीना तो ताकतवर बन जाबो। और का होत है, थोड़े से ताकत आइ जाई तो घूमी टहरी लेबो, घूमी घाम लेबो, दिमाग काम करी। और हम बनाए दीथन पाउडर, रोज हम आप लोगन के एक गिलास दूध मा घोर घोर दिया करब। हे देवर बबुआ, हे, हे देवर बबुआ। अरे भौजी, भैया फोन के का बताई दीन का कि हम आपके लिए समोसा लेके आहन? लाए हन, लाए हन, दीत है भौजी, रुक जाओ, दीत हन, तोही समोसवा दीत हन। हे भैया, हे, हे देवर बबुआ, समोसा खाए का ना तोहरे अम्मा दादा क उमर है। हऊ थैलिया दे, हऊ कजुइया बदमवा वाला। हले भौजी, उ भैया कहिन है ना कि हमरे मेहररुआ का समोसा बहुत पसंद है और 2-3 दिन से कहत है कि हमें कत्ती समोसा ले आओ, समोसा ले आओ, तो कहिन ना हले समोसवा लिहे जायो। तो हले भौजी, तुम्हें कत्ती समोसवा ले आए हन। और तू कजुइया बदम वाला थैलिया का करबो? उ तो अम्मा दादा के लिए लाए हन ना, और ई समोसवा तहरे लिए लाए हन। और भैया कहिन ना कि तहरे भौजी का समोसा बहुत पसंद है, तो हले भौजी समोसवा। हे देवर भैया हे, उ कजुइया बदमवा वाला थैलिया सीध कायदे से हमरे ओरियन दइ दियो। यह उमर मा ना काजू बादाम खइया, वैसा तो सबके पेट झरी पकड़ ली, पेट झरी। वही सबके उमर नाहीं है काजू बादाम खाए के। हमार तहार उमर है काजू बादाम खाए के। वही सब का करिए काजू बादाम खाए के? लाओ इधर थैली हमार। एक बात कही देवर जी, इतने खवावे का तुम्हें काजू बादाम शौक है अपने महतारी बाप का, तो काहे नहीं अपने कमाई खवाते हो, काहे भैया कमाई खवावत हो? कमाए दूसर के और नाव चलावे आपन, बड़का सहबलवा बना है काजू बादाम खियावे वाले। तोहरे कमाई हुए त काजू बादाम किशमिश मुनक्का जौन मना हुए जौन खियाओ, हमरे मर्दे कमाई पर ना रहाओ, जाने कि नाई? बस भौजी, बहुत होइ गए। तहार मर्द बाद मा, पहले अपने बाप महतारी के बेटवा हुआ हमार भैया। अब अपने फर्ज से हमार भैया कबो पीछे नाहीं हटते। वह अपन फर्ज नाहीं पूरा करिए तो और के पूरा करी? और जहाँ तक हमार बात है ना, तो अभी हम पढ़ित लिखित हन, हमरा उमर होइ जाई कमाए खाए का ना, तो हम तहरे सबके आसरा नाहीं रहब। अपने बाप महतारी के काजू बादाम से लेके सेवा सत्कार से कुल कई के रख दिया। तोहरे से एक जबान आइब मांगे कुछ तो कहो, अबही हमार पढ़े लिखे के उमर है, हम पढ़ित लिखित हन। जहिया कमाए लागब ना, तहिया एक चवन्नी तहरन के आगे भीख नाहीं आइब मांगे। और जौन मेर अपने बाप महतारी के सेवा सत्कार करब ना कि देखते रह जाबो, समझी कि नाहीं? हाँ, बड़की आही हमें ताना बोली मारे वाली। मिल जाए दे हमें कौनो नौकरी, कौनो पोस्ट पर आ जाए दियो, देखेव ई अखिया फाड़ फाड़ कि कैसे महतारी बाप के सेवा करा जात है। तोहरे सबके असरा नाहीं रहब कि भाई भौजाई लइहैं तो हमार महतारी बाप खइहैं, ऐसन कौनो बात नाहीं रही। हाँ, बड़की आई हो तो बस देखी थन, बोलत जाती हूँ, बोलत जाती हूँ, कुछ नाहीं बोली तहन। अरे भाई, उनके बेटवा हुए तो महतारी बाप के सेवा सत्कार नाहीं करिहैं बेटवे लोगे, तो कब भौजाई लोगे करिहैं? अब भौजाई तो दुश्मन होबे करे, जौन हमरे महतारी बाप के देखते जरत ही, और उनके सेवा सत्कार करे का तो दुई कौर खाना कती तरसावत हई। हमें नाहीं मालूम बाय? और नाहीं खइहैं काजू बादाम किशमिश त कैसे वही सबके जांगर आई, कैसे वही सबके बिलगाई बुढ़ापा में? बड़की आई हो, अपने खाए जानत ही हो, और बूढ़े माँ बाप का नाहीं देख जानत ही हो। भौजाई सुन लियो एक बात, ऐसन दिन कबो आई नाई कि तोहरे सबके मुँह ताकब। हम अपने बाप महतारी के अकेले ठीका उठा सकित हन, अकेले उन्हें खवाए पाल सकित हन, अकेले उन्हें हर चीज के सुविधा दे सकित हन। तोहरे दुई दुई जने होई के नाई दे पावत हो ना, आने वाले समय मा देखेव हम अकेले कुल कई के देखाइब। तोहरन के आसरा बिल्कुल नाई रहब कि भाई भौजाई हमरे महतारी बाप के सेवा सत्कार करिहैं। हाँ, ऐसन भाई भौजाई भगवान दई रोजी ना करें। उहो देख लेब भैया, उहो दिन देख लेब। वही दिन के का इंतजार बा। जहिया आई मेहरिया ना, तहिया देखब कि कैसे महतारी बाप के सेवा सत्कार करत हव और कैसे खियावत पियावत हव। हाँ, तब औकात समझ में आई। अबही नाई समझ में आवत है। अबही तो बहुत म्याऊं म्याऊं फट फट बोली निकरत है ना। और जहिया मेहरिया आई, तहिया देखब कि ई महतरिया बपवा केकरे वर रहिहैं और केकरे वर नाई रहिहैं। और यहरियन दिया कजिया थैलिया बदमवा के, और हम लइके जाई। और यहाँ खड़ी है के हम तोहर बकवास नाई सुन पाइब। ए देवर बबुआ, जौन तोहरे ई दशा है, अब बहुत होइ गए, हमरे नाहीं खियाए पाइब काजू बादाम। तोहरे कमाई में आटे तो आपन लाओ, जौन मना होए जौन खियाओ। हमार मर्द मजूरी करत है, दिन भर मरत मिटत है, और काजू बादाम हम खाब कि वह बूढ़ी बूढ़ा खइहैं? जाओ, अपने कमाई में आटे तो लाए खियाओ, हम रोकित नाहीं हैं। ए भौजी, औकात में रह के बात किहो। हले समोसा थैली और लइके जाओ, हमरो पास टाइम नाहीं बाय तोसे बहस करे खत्ती। आओ, नाहीं देबे हम काजू बादाम का थैली। काहे देई? हमरा महतारी बाप के हक है काजू बादाम खाए के, तोहरे भर हक नाहीं है। खाए खाए भैंसा होन जात ही, मोटान चली जात ही। काहे देई? नाहीं देब। ए देवर बबुआ, जहाँ जबान है वहीं संभारे रहो, ना हमसे बुरा केहू होई नाहीं। कैसे तू कहे हमें मटकी भैंसिया? तोहर 1 रुपया कमाई खाई था का, जौन तू निहारत हौ? जौन बोले, जौन बोले, अंदाज के बात कुछ बोले भर ना। अरे बेटउआ, हे सुन, हे सुन, दुल्हनिया सहिए कहत हई। यह उमरिया में ना हमरन के काजू बादाम नाहीं पची। आ दे दे, दे दे दुल्हनिया खाए लिए। आ हमरन का कौनो जरूरी नाहीं है काजू बादाम खाए के। आ इतना दिन से नाहीं खाएन पियन त नाहीं जीत हन। आ दे दे बच्चा, दे दे, बहस करे बिना जरूरी नाहीं है। आ कौन फायदा है लड़ाई झगड़ा करे? हले, हले दुल्हनिया ले जा, ले जा कजुइया के अपन पैकेटिया, हमरन के नाहीं चाही। अरे अम्मा, जानत नाहीं है, ये सब त खात पियत है, बिना खाए पिए देहिया बना है। चोरी चोरी काजू बादाम किशमिश कुल मंगाए मंगाए खात ही। अब तोहरन का संती जौन लइके आहन उहो दे दी, हम नाहीं देबे। काहे के दियाई? इन्हीं सबके मुँह है खाली खाए कती, हमन के मुँह नाहीं बा खाए कती। अरे बच्चा, जिद ना कर, हले दे दे, दे दे, उन्हरे खाए पी लिहैं, हमरन के खाए नाहीं वराई। आ दे दे, अपन खाए पी लिहैं, पच जाई, हमन के का करे खाए। ले जा दुल्हनिया, ले जा, हमरन के नाहीं चाही। दे दे बच्चा, जाए दे, दे दे, उनके मर्दे कमाई हुए भाई, दिहे तो खावा जाई, नाहीं दिहे तो नाहीं खावा जाई। और कौनो अकाज नाहीं है हमरन के काजू बादाम खाए खातिर। जान दो, जान दो बेटवा, जान दो, दे दो, अपन लेके जाए, ले जाओ पतोहा, ले जाओ, ले जाओ, हमरन के नाहीं चाही काजू बादाम, हमरे नाहीं खाई था ना, हमरन के नाहीं नीक उक लागत है काजू बादाम। कबो खाए होई तो जानी काजू बादाम का तरीका, हमरन के नाहीं अच्छा लागत। जाए दो बेटवा। हले ले जाओ पतोहा, ले जाओ। हाँ, कौनो बहस करे बिना अकाज नाहीं बाय। हमरन के खाए ना पेटझरी पकड़ लिया ला। हमरे नाहीं खाइत काजू बादाम। हाँ, मुँह फीक फीक लागत है, ओमन स्वाद वाद नाहीं रहत है ना, गुड़ तित्ते ना गुड़ मिठा है। वो तोहरहिन के लायक है। ले जाओ पतोहा रानी, ले जाओ। तोहरे मर्दे कमाई हुए भाई, अपन ले जाओ, सिरजो संभारो। एक ठो काजू बादाम कती झगड़ा लड़ाई नाहीं चाहित हन पतोहा, ले जाओ आपन, कौनो जरूरत नाहीं है, आपन खाओ पियो और सुख से रहो, कौनो जरूरी नाहीं है हमेशा कलेश घर में खड़ा करे कती। ले जा बच्चा, ले जा, हमरन के नाहीं चाही काजू बादाम। हाँ लाओ, तब का लाई ना जाते यहीं खड़ी रहत तोहरन खातिर। लाओ हमार चीज, हमार सामान हमरे पास। अम्मा बाबूजी, काहे का दे दिहो कजुइया बदमवा? मने देख चाही, हम तोहरन कती लेके आए रहन कि उनका कती लेके आए रहन? अहुई बाऊ ले जाओ, का यहीं खड़ा है का तमाशा करवाई, करकच करवाई? और वैसे करकच के चीज नाहीं नीक हुअत है, यही नाहीं लागत। और ले जाओ उनका सामान हुआ, वे खाए पिए चाहे बहावे, हमन के कौनो जरूरत नाहीं है। वह कजुइया बदमवा खाए ले कुल नाहीं देही लाग जाई, और रोटिया भात खावा जात है, कौनो जरूरत नाहीं है। दिहे तो खावा जाई, नाहीं दिहे तो कहूँ छोड़ के खावा जाई। और जे जैसन करत है ते तैसन पाई। जाए दे बच्चा, हमन के नाहीं चाही करकच के सामान। मने भैया कितने शौक से मंगाए रहे कि हमारे अम्मा दादा खइहैं कजुइया बदमवा। अहो देखो, ए मोटकी भौजैया हमार लेके भाग गई, एक दुई तीन होइ गई कजुइया बदमवा लेके। तनी भर सोचिस नाई कि तोहरे दोनों जने बूढ़ पुरनिया हो, खाओ, तनी में ताकत आ जाई। निहायत भौजाई हुए कि दुश्मन हुए इन्हरे। ए बच्चा, रहन दियो, हमन का टेंशन ना लियो, हमन के भगवान सहारा है, और कौनो जरूरी नाई है। जानत नाई हो, पतोहा लोगन के दिमाग नाई सही है, कुछ भी बोल देत ही, कुछ भी कह देत ही। अब हमन का हाथ गोड़ नाई चलत है, यही से मनई चाहे जौन कइ लिए। अब का करबो बच्चा, हमन का ना ध्यान दियो, हमन का अपन जी खा लिया जाई। कौनो कजिया बदम वाले नाई है कि वह खावा जाई तब जिया जाई। वैसे हमरे जी खा लिया जाई, हमन का भगवान सहारा है। अब बच्चा तू टेंशन ना ले, तनी भर ना ले टेंशन, जाए दियो। वही सबके धन धर्म उन सबके पास रहे, अपन खुश रहे, हमन का कछु नहीं चाही। हाँ छोटका बेटउआ, ते ज्यादा परेशान ना हो। और जब उनके सामान हुआँ नाई दिहे तो कैसे ले लिया जाई? और जब वो छोड़ लेबो, और देखो कैसे आई हमार मोटकी पतोहिया लड़ झगड़ के कजुआ बदमवा लेके चली गई। अब का करबो, जब बड़का बेटवा में खोट नाई बाय, पतोहियन में खोट बाय, तब नाई सुधार पइबो बच्चा। जेकर मेहरारू नाई नीक ही, तेकर जानो जिंदगी खराब बाय। अभी है एक ठो तोहरे बियाहे का सहारा है, और तू हमरन का उतना ना टेंशन वेंशन लियो। तोहर बियाह कइ दिया, अब के जाने तोहर मेहरारू साथ दिए तो ठीक है, नहीं तो कौनो बात नहीं है। हे बाबूजी, ऐसे होत ही मेहरारू, हम नाई जानत रहेन। अगर ऐसा सिलसिला चलता रहा ना, तो हम कुआरे रहब, लेकिन बियाह शादी नाई करब। काहे कि मेहरारू अउते घरी में अपने मर्दन पर हुकुम लगावे लागत ही और सास ससुर का अकेला छोड़ देत ही, बेसहारा, मजबूर। सास ससुर का हाथ गोड़ नाई चलत है, तो वह कैसे का खाए पइहें? हमरेन का पाल पोस के बड़ा किया है, हमरे नाई खियाई पियाई, हमरे नाई देखब रेखब तो और के देखी? बाबूजी, तू तनी भर टेंशन ना लियो, ई तहार छोटका बेटवा तहार साथ जिंदगी भर निभाई, तोहरन के कौनो दुर्दशा नाई होए देई। हम देखी थन ना, चार पैसा कमाए लागी, हमार नौकरी लाग जाए तो वही लागे तोहरन के सेवा सत्कार हम करब, तू टेंशन ना लियो बाबूजी। आवे उछिंद गाड़ू, आज आवे, आवे, हमन का राह ताकी थन। आवे आज, या तो वनही रहिहैं या तो हमही रहब। अब बहुत होइ गए इनके, अब बिना इनका करनी बिगाड़े काम नाई चली। अब बहुत होइ गए, सर से पानी ऊपर जात है, हमार जीव कचाई गए देखत देखत ई कुल। अब नाई देख जात हमसे। अब आवे, आज आवे, उनका हम बिना करनी बिगाड़े छोड़ब नाई। अरे, ई मलकिनिया हमार आज काहे लाल पीली भई ही? अरे मलकिन, का भवा हो? आज काहे तू इतना लाल पीली भई हयू? कुछ ज्यादा गुस्सान देखात हयू। का भई, का बात है? आइ गयो, आइ गयो मने जग तार के। अरे हमार मलकिनिया, हम जग तारे नाई गए रहेन, सुबहिये गए रहेन आलू खेते में खोदे, तू तो जनता ही हयू ना। और काहे इतना आज गुस्सान है मलकिनिया, कौनो बात होइ गए है का? समोसवा भेजे रहेन छोटके से, नाई पाए का? कहत रही 2 दिन से कि समोसा चाही, समोसा चाही, तो यही से हम छोटकना से भेजाए दिहन समोसवा, नाई पाए है का? यही नाते लाल पीला भए है। आग लागे जरे जाए तोहरे समोसवा और कचौड़िया पर। हमें नाई खाए का तोहर समोसी समोसा, समझा कि नाई? अरे हमार मलकिनिया, काहे इतना गुस्सान हयू? कौनो बात होइ गए बाय? कौनो बात होइ गए हो तो बताई दियो। काहे इतना लाल पीला भई हू भाई हमरे ऊपर आ तू? कहियो तो ऐसन नाई तहार रूप देखत रहन, आज काली के रूप धारण करे ही एकदम से। का बात बा बताओ? अच्छा एक बात बताओ, कहिया, कहिया तू सुधरबो? कहिया सुधरबो? कहिया तहार दिमगवा ठिकाने आई? कहिया तोहरे ई भेजवा में अकिल आई? एकदम से मार के भूसा भरा है भेजवा में, हैं? कहिया तू सुधरबो? हम तो समझ ही नहीं पाई था, हमार जिंदगी तो ऐसा बर्बाद हो चुका है, हैं? ऐसा बर्बाद हो चुका है, हैं? एको रुपया बचावत नहीं हो, यार वहर सारा पैसा लगाई के लुटाई के रख दिया था, मने आपन जिंदगी बिलवावत हो कि नहीं? अपने देख लियो, वही देवर बबुआ के ऑफिस में बैठ के कमात हैं, और मेहरारू जितना कहत ही थन के थनिक ओकरे हाथा में रुपया पूरा थोपे डारत हैं, कुल पैसा बचत करत हैं। सब्जी लइहें तो सड़ा सड़ा, मरचा लइहें तो सड़ा सड़ा, दाल लइहें तो सस्ता लइहें, कौनो चीज घर में नाई सुख से रहत है। और कहिए नून बूक लियो, नून चटनी भात खाई लियो, नून रोटी खाई लियो, प्याज रोटी खाई लियो, यह कुल खाए खाए दिन काटत हैं। लेकिन ई नाई है कि बढ़िया तनी भर खाना सुतार मिल जाए। और तू हो, जितना खेती किसानी में काम करत हो, इतना मेहनत से मरत जरत हो, तो लाए लाए काजू बादाम देत है इन्हें उन्हें खाए कत्ती। और नाई सोचत हो कि चार पैसा बची, तोहरे अगवा दू ठो बिटिया ही, लड़के हैं दू ठो, कैसे संभरिए, कैसे नाई संभरिए, मारे हो सारा पैसा का सत्यानाश करे डारत हो। तोहरे तो तनको अकिलिए नाई है, हम तो समझाई थन तो तू हमही मारे दौड़त हो, समझत नाई हो अभी ना, हमार बतिया नाई अभी समझ में आवत है ना। जहिया तोहरे लड़कियन का बियाह शादी परा ना, एक एक फरमाइश लगाइन लड़के ना, तहिया तोहर अक्किल ठिकाने आई, तहिया तोहे कूचब। मने देखो, एतना अधिकार होई गा है इनके रुपया कि लाए लाए वो बुढ़िया बुढ़ंचवा के काजू बादाम खियावत हैं। अब वो हमरे चुप्पे, ई नाई है कि मेहरारू कौनो चीज जाने या बूझे कि हाँ लाओ मेहरारू से पूछ पछुआर लियाई तब मंगाई। तू हमरे चुप्पे करत हो, तू करत हो चुप्पे। जहिया तहरे ऊपर खर्चा बैठी ना, तहिया तहरे समझ में आई, वैसे तहर अक्किल ठिकाने नाई आवत है। जब तक तुहे मुंगरी के मार नाई पड़ी ना, तब तक तहर अक्किल ठिकाने नाई आई। अरे हमार मलकिनिया, तो का भवा, महतारी बाप हुआ तब मंगाई दिहन तो खाई लिहन, थोड़े से उन्हों के ताकत वाकत आई जाई, यही नाता से छोटका कहिस तो हम मंगाई दिहन, होई जाए दियो। का भवा, उन्हों का तो ताकत वाला कौनो सामान चाहत रहा मलकिनिया, तोसे नाय पूछन, नाय तो मंगाएन। का करी हम? अब नाय मंगाइब, अब नाय मंगाइब। कैसे तहार हिम्मत भय? मने कैसे तहार हिम्मत भय मंगावे का बिना हमसे पूछे पछोरे? आय? कैसे नाई पूछा एको जबान कि मंगाई रे मलकिनिया कि ना मंगाई? तोहरे हिम्मत कैसे भय आज? आज तू हमें ई सवाल का जवाब दियो। आय? उनका सबका ऐसे आदत पड़ जाई, आज मंगा दियो, बिहान के खतम होइ जाई तो फिर तोहरे पे ऑर्डर लगाई दियो तो कजुइया बदमवा खतम होइ गया, तो फिर मंगाई दियो, फिर ऐसे 2 महीना बाद खतम होइ जाई तो फिर मंगाई दियो। ऐसे ऐसे केतना तू काजू बादाम खियाइबो, केतना खियाइबो? यहाँ घर में नून रोटी खाई मिलत है, तू काजू बादाम कचवावत हो, बहुत कसुआयो काजू बादाम। और तू नाई देबो जहिया ना, जहिया मना करबो तहिया उ टोपियहवा देवरा जौन है, तो हम तोहसे जिद करी कि बड़का भैया पैसा दियो, हम काजू बादाम अम्मा दादा कत्ती लेके आई। ऐसे तू केतना रुपया कमात हो, केतना रुपया कमात हो कि अपने मेहरारू के हाथे इतना ही धरत हो? अब्बे हम मांग ली त जेबी में चवन्नी नाई, झूर झार खाली कगदे कुअगर पाइब, और कौनो चीज रही नाई सुतार की जेबी में पैसा कौड़ी हुए, 10,000, 5,000 की मेहरारुआ निकाल लिए, धई लिए, सीरीज बनाई दिए, और हमरो ऐसा आराम करा जाए, हमरो होटल के खाना खावा जाए। सभे खाए जानत है, हमरे नहीं खाए जानी थे न। और ना हुआ तो देवर बबुआ के बियाह शादी कर लिए ना, उन्हों कमाए, अपन के करे, अपन जैसे कर पावे, सास ससुर के सेवा सत्कार। हमरे जरूरी नाई बाय, हम नाई कर पाई, हम आपन नाई कर पाई थन, और तू नाई करे दियम। अगर जो गया सेवा सत्कार करे तो वहीं मार के टंगरी तूरी दियम। अरे हमार मलकिनिया, ऐसा ना कहो दादा। कहूँ ना कहूँ तो हमरो फर्ज बनत है, हमार महतारी बाप हुए, जन्म दिहिन ही हमें, पाल पोस के बड़ा किहिन ही, खियाइन पियाइन है, अपना खाए से पहले हमें खियाइन ही, तो कुछ ना कुछ तो हमरो फर्ज बनत है करे कत्ती, चाहे केहू करे चाहे ना करे। लेकिन मलकिनिया, ऐसन नाई करे चाही महतारी बाप के संघरी। मान जा बतिया, दई दे कजुइया बदमवा, का होता, छोट नाई होइ जावा जाई, भगवान हमरन के ओसे ज्यादा दई दी हैं। अच्छा, भगवान ऊपर ताकत है, देखत है कि तू बुढ़िया बुढ़वा का काजू बादाम किशमिश खियावत हो। भगवान तुहरा लायक दे दिहे, जहिया तोहार 10 रुपया घट जाई। आय? तोहरे बिटियन के बियाह भगवान कराई दी है। आय? ई नाई कि चार पैसा बचत करबे तब लड़कियन के बियाह शादी होइ पाई। चार समाज में नाक कटवाए देबो तू हमार। तू एकदम से होइ गो निकम्मा। तोहार डोरी हाथ में नाई है हमरे, छूट चुका है। एक नाता से अपने मन का होइगा है, अपने मन का, मन बढ़ होइगा है एकदम से। हमार तो करम फूट गवा, तोहरे संगरी बियाह शादी करके करम फूट गए हमार। यही जाओ देख लियो, सब अपने अपने मेहरारू लड़कन के देखत है, भालत है। अई हमार मर्दा सुबेरे के हुई खेतम घुसरी, संझक वापस आई, अउ बुढ़िया बुढ़वा कत्ती दूध बनावत है, और कुल आपन आपन पैसा बचाए बचाए धरत है, यहाँ 1 रुपया बचाए के नाई धरत है। ए दहिजरा पूते संगरी हमार बियाह कैसे होई गे दादा? हमार महतरिया बपवा नाई देखिन सुनिन हा, लाख हमें पाट गए एकरे पर। हमार तो समझावत समझावत जीव कच्चा होई गई मर्दे का। नाई समझत, नाई समझत दादा, का करी हम? यही जाई देख लियो, आपन मेहररुआ के हरदम मुँहे निहारत है मर्दवे, मुँह सुखाए नाई दियत है। आ ई हमरे ठू मर्द है, जौन हमें हाथी समझे है, हमें भैंस समझे है कि दिन भर कामे में भिड़ा रहत है, अपनो हमहू भिड़ाए रहत है। कहूँ आराम नाई है हमें, हमें तो कहूँ आराम नाई है। हमार बदकिस्मती, हमार किस्मत फूटा है दादा यह घर मा। का करी हम, हमार जिंदगी एकदम झंड होई गवा। एठो दहिजरा पुत हमरे दियावर है, जौन जीव कचुआए दिस, हमरन के पीछे पड़ा है, एकदम से हमरन के हाथ धोए के पीछे पड़ा है। ओका कैसे हम का करी, कैसे आपन पीछा छोड़ाई वसे? दहिजरा पूत कमातौ धमातौ नाई है दादा, का करी? जिंदगी एकदम से खराब हुअन जात है। सोच सोच हरदम बौराई तहन कि हमरे बिटिया बेटवा बियाह कैसे होई। हमार मर्दा निकम्मा निकर गए, एकदम से निकम्मा निकर गए। कहिया सुधरी? बताओ, बताओ रे, ते कहिया सुधरबे? कहिया सुधरबे? कहिया तोरे पता चली कि हाँ, हमरे खर्चा है, हमरे मेहरारू ही, हमरे लड़का है, और कितना हमरन के खर्चा है? कहिया सोचबो दादा? हम जाइत हन अपने नैहरे। अब तू चाहत हो ना, तो अब वैसे होई, जौन तू चाहत हो। अरे हमार मलकिनिया, ई का कहत है? हम्मे छोड़े वाले के नाव ना लियो। हम तहरे बिना जी नाई पाइब हमार रानी। उ का है ना, अब हम नाई देखब, अब केहू नाई देखब, अपने महतारी बाप के केहू नाई देखब। सारा पैसा जतना कमाब हम तहरे हाथे में लाइक धई देब। तू हम्मे छोड़ के ना जायो, नाई हम नाई जी पाइब, हम तहसे बहुत प्यार करीत हन। तू जौन कहबो, जौन रास्ता देखइबो, वही रास्ता चलब। जैसे कहबो वैसे चलब, लेकिन हम्मे छोड़ के ना जायो तो हम तहरे बिना नाई जी पाइब, नाई जी पाइब तहरे बिना। उ का है ना, हमें रात रात भर नींद नाई आई, तू हमें छोड़ के चली जाबो तब हम कैसे रहब अकेले, हम कैसे रहब? तू हमें बहुत नीक लागेली, हम तहर चेहरवा देखे बिना नाई जी खाए पाइत हन। हमें छोड़ के ना जाइयो। अब हम महतारी बाप के एक चवन्नी नाई दियब, एक रुपया नाई दियब। तू जौन कहबो ना, उहे करब हम। जैसे जैसे कहबो, वैसे वैसे करब। तू तनी भर टेंशन ना लियो। अब तू जौन रास्ता बतइबो, वही रास्ता ई चल परिहैं तहर पति देव। या हमार मलकिनिया, हम तुअर कसम खाए कहित हन, हमरे बाती पर भरोसा कर। आज के बाद से हम केहू के नाई देखब, जैसे मना होई, जैसे सब जी खाई, हमसे नाई मतलब बा। हमें बस तोहसे मतलब बा और अपने लड़के बच्चन से मतलब बा, लेकिन तू घर छोड़ के ना जायू। हाँ, हम तोहसे ना बहुत प्यार करीत हन, हम तोहरे प्यार में पागल होइ चुका हन। हम तोहरे बिना अब नाई रह पाइब, बिल्कुल नाई रह पाइब। हाँ। अरे हमार कृष्ण कन्हैया, अरे हमार राजा, तू इतना जल्दी मान जाबो, हम नाई जानत रहेन। हम तो यह तोहरे मुंह से सुना चाहत रहेन, बस यह खाली तोहरे मुंह से हम सुना चाहत रहेन और कुछ नहीं। अरे हमार राधा रानी, हमें तो तू चौंका ही देलियो कि तू हमें छोड़ के चली जाबो। कितना हम तोहरे सबके मोहाइत हन, तू कह देती कि हमें छोड़ के चली जाबो ना, तो हमार सिनवा से दिल निकल जात है, हमार तक करेजा धकर धकर हुए लागत है, जीव घबराए लागत है। हम तुहें अपने लड़कियन का अपने से दूर नाई होता देख सकित हन, यही से तो हमार जियरा वरा घबराए लागत है, मन मचलाए लागत है, चक्कर आवे लागत है। और तू नाई रहबो ना तो हम तो गिरी परब तोहरे बिना। हमार राधा रानी, तू अब हमें नाई छोड़ के जाबू ना? ना जायो, हमें कबो छोड़ के ना जायो अकेला। अरे हमार रजऊ, अब तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम तुहे छोड़ के कहूँ नहीं जाब। बस जैसे जैसे हम कहित हन वैसे वैसे तू करो, तो हम तुहे बिल्कुल कहूँ छोड़ के नहीं जाब। कुछ दिन बाद। ए बेटवा, बेटवा, ए कल्लू, कल्लू बेटवा। का भा अम्मा बाबूजी, का भा? का भा, कौनो बात है? अरे बेटवा, तू तो एकदम चौंका रहत हौ। हमरन के कुछ नाई भा है, हमरे ठीक ठाक हन। हाँ, हमेशा टेंशन लिया रहत हमरन के बारे में। हमरन के बारे में ना टेंशन लिया बचवा, हमरन के कुछ नाई भा है। चलो, भगवान का लाख लाख शुक्र है कि तोहरे सब ठीक ठाक हो। एकदम से ही हमार भोलवा बेटउआ बौरान रहला हमरन के पीछे। अरे नहीं बाबूजी, उ का है ना, हरदम टेंशन लाग रहत है कि तहरे दुनो जने के कहूँ कुछ भवा त नाई, यही नाते बोलावत हौ, काहे कि बूढ़ पुरनिया है, उमर होइ गा है। और वैसे तो हम भगवान से हमेशा मनाइत हन कि तहरे दुनो जने के कुछ ना हुए और भगवान का आशीर्वाद तहरन पर बना रहा है। हाँ बेटवा, एक ठो तोहरे तो हमरन के सहारा है, नहीं तो ई दुनो पतोह बेटवन के हमरे उम्मीदे छोड़ दिहे हई। अच्छा बाबूजी, अम्मा, का करे हमें बुलाए हो? कुछ काम वाम रहा? हाँ बेटवा, यही से बुलाए रहेन कि तोहरो पढ़ाई अब पूरा होइ गए बा, तो सोचित हन तोहरो हाथ लाल पियर कराई दी, अपन शादी ब्याह के उमर होइ गवा, अपन तुहू शादी ब्याह कइ लियो, अपन लड़का बच्चा मेहरारू देखो रेखो। अब हमरन के जीते जी तोहर शादी ब्याह होइ जाए, नाती पोता के मुँह देख ली, तोहरे मेहरारू के मुँह देख ली। यही से सोचत रहेन कि तोहर शादी यह साल कराई देई। हाँ भैया, हमरन के जिंदगी कौन भरोसा है, कहियो ना कहियो भगवान के प्यारा होइ जावा जाई। यही से सोचित हन कि तोहरो बियाह कराई दी, अपन लड़के बच्चे वाला होइ जाओ, तोहरो जिंदगिया बहुरे, अपन मेहरारू लड़के के साथे खुश रहो। हमरन के कौन है बच्चा, हमरे अब बहुत जी लिहन। अब बुढ़ापा आई गवा, हाथ गोड़ जब तक चलत रहा तब तक करेन धरेन, अब आपन सिरजो बनाओ। हाँ बच्चा, बहुत दिन से सोचा जात है कि तहार पढ़ाई पूरा हुए, वही लगे तहार हाथ पियर कराई देई। आज उ दिन आई गवा, तहार हाथ पियर होइ जाए, हमरे वही लागे अस्तिल होइ जाई। हाँ बचवा, गए ढेर दिन आए थोर दिन, हमरन के जिंदगी केतना है, तोहरो मेहरारू लड़कन के मुँह देख लिया जाए, वही लागे सुकून से मरा जाए। हे अम्मा बाबूजी, एक बात तहरन के तसल्ली के लिए बताई दी कि हम बियाह शादी नाई करब। ई कौन बात भई बेटवा कि बियाह शादी नाई करबो? मने जिंदगी भर रड़ुए रहबो? तार दिमाग उमाग ठीक है कि नाई ठीक है? मने बियाह शादी क उमर होत है तो बियाह शादी कई लियो। हाँ बाबूजी, हम रड़ुआ रह लेबै, लेकिन जीवन मा कबो बियाह नाई करबै। अरे बेटवा, जिंदगी बहुत बड़ी ही, अकेले जिंदगी नाई कटी, बियाह तो तुहें करही के परी बेटवा। हे अम्मा बाबूजी, हम काहे अकेले हई? हमार अम्मा बाबूजी है ना हमरे साथे, हम बियाह उआह नाई करब। अरे बच्चा, हमरे अमर का घरिया पी के नाई आई है, हमरन का कौन है? चार दिन का जिंदगी है, तहार जिंदगी अभी बड़ा लंबा है, आपन घर बसाए लियो, बियाह कइ लियो बच्चा। ए बच्चा, काहे मना करत ह बियाह शादी खाती? आय, तुहे केहू और पसंद होए तो बताई दियो, वही से तहार बियाह कराई देई। या अम्मा, या बाबूजी, आप जानत नाई हो, अगर हम बिहान के बियाह कइ ली और हमरे दूनो भौजाइन के नाइन हमरा मेहरारू निकम्मा निकर गई, तो तहरन के सेवा सत्कार के करी? नाई, नाई, हम बियाह नाई करब। कौन फायदा ऐसन मेहरारू लाए घर मा, जौन आप लोगन के सेवा ना करे, सत्कार ना करे, दुर्दशा करे आप लोगन के? जरूरत नाई है। देखत हो हमरे दूनो भौजाइन के, अपने अपने मर्दन के सिखाए के अपने वर करे ही। कौनो चीज ना खाए कती, ना पहिने कती, ना ही कौनो चीज देखे रेखे के, ना ही तहार सेवा सत्कार करे के। नाई बाबूजी, हमें ऐसन मेहरारू नाई चाही। अरे ये बौड़हऊ, पाँचों अंगुरिया बरोबर नाई ना। जरूरी नाई है कि एक निकम्मा निकर गया तो सब निकम्मा निकर जाई। और जहाँ के हम लड़की देखे हई ना, वहाँ के सज्जन और सुशील घर के हुए। अरे हमरे दोस्त के लड़की है, सब जाना सुना है, सब देखा सुना है, सब ठीक ठाक है। बस तू बियाहे कती हाँ कहि दियो। ए बाबूजी, ऐसे तो अपने दूनो पतोहियन के देख सुन के लेके आए रहे हो, लेकिन आवे बाद पता चला कि वे लोग कितनी संस्कारी हैं। नहीं ना बाबूजी, हम बियाह ना करबे। देखे बुढ़ऊ, सोचा जात रहा कि दूनो नाई तो तिसरका तो आपन हुई, लेकिन इहो नाई आपन हुई। अरे हमन का तो यह घर मा कौनो कदर नाई। सोचे रहे छोटका बेटउआ मानत जानत है, उ तो आपन हुई, लेकिन उहो नाई आपन हुई। अरे तीनों तीनों निकम्मा निकर गए, कौनो नाई आपन हुई है। या बुढ़ऊ, ना हुआ त ई कुल माया जाल छोड़ के हमरे कहूँ चलो तीर्थ यात्रा चला जावा जाए। ई कुल माया जाल मा फंसा रहबा त जिंदगी ऐसे उलझा पुलझा रही। हमरन के दिने केतना है जिए का अब। अरे अब हमरन के यह घर मा कौनो कदर नाई बा, त रहि के हमरे का करब? कौनो कदर नाई बा। अरे अब जौन छोटका बेटउआ कदर करतो रहा, अब उहो नाई करत वरत। अब हमरन के यह घर मा कौनो इज्जत नाई है, रहे ना रहे कौनो फायदा नाई बा। जे घर मा वैल्यू ना हुआ महतारी बाप के, वह घर मा रहे के नाई चाही। अरे तीन बेटवा पैदा करे रहन, यक्कौ तो साथ हुअत, यक्कौ नाई साथ हुअत। तू ही बुढ़ऊ इन्हन के पीछे बाझ रहे, नाई तो अबलिक आपन कहूँ ठिकाना कइ लेते। हमरे कहूँ ना कहूँ जी खाई ले। इन्हन के फरफंद मा फंस फंस के आज जिंदगी ऐसे बर्बाद है हमरन के। सही कहत है बूढ़ा, यह घर मा कौनो कदर नाई हमरन के। सोचे रहन दू ठो निकम्मा निकर गए, लेकिन यह निकम्मा निकर गए, नाई जानत रहन। कौनो बात सुने के तैयारे नाई है, अपने वाली बात रखत है, हमरन के कौनो इज्जतिये नाई है, कौनो हमरन के घर मा वैल्यूए नाई है। कौन फायदा है यह घर मा रहे के? सही है कहत ही बूढ़ा, चलो हमरे ई कुल माया जाल से दूर चला जावा जाए। लड़के बच्चे नाती पोता केउ ना कामे आई हमरन के। नाई जानत रहन बुढ़ापा मा ई दुर्दशा हुई, नाई तो हम अपना कती कहूँ ना कहूँ व्यवस्था करे हुई। चलो बूढ़ा, अब हमरन के यहाँ रहे के कौनो फायदा नाई बाय। हे अम्मा बाबूजी, काउ कहत हो? हम आप लोगन के छोड़ के कहूँ ना जाए देब। हाँ, छोड़ छाड़ के जाए के बात किहो ना, हम कहूँ ना जाए देब आप सबके। काहे नाई जाए देबो, काहे नाई जाए देबो? जब हमन का बात नाई मानत हो, तो हमन का काहे रोकत हो? जहाँ इज्जत भाव सम्मान ना हुआ हमन का, तहाँ रुके कौनो फायदा नाई है। ऐसे अच्छा हमने यहाँ से चला जाई। हाँ बच्चा, सोचे रहन चढ़त लगन तोहरो हाथ पीला कराई देबे, तो तू हमरन का बतिये नाई मनते हो, तो हमरन का रहे यहाँ कौन फायदा है? ऐसे अच्छा हमरे यहाँ से चला जाई तब्बे नीक है। चला हो बुढ़ऊ, आपन सामान पैक करा जाए और चला जावा जाए यहाँ से। चलो बुढ़ऊ। हे अम्मा बाबूजी, हमें छोड़ के ना जाओ। तोहरे सब जैसे कहबो, जैसे कहबो, जौने लड़की से कहबो, वैसे हम बियाह कइ लियब, लेकिन हमें छोड़ के ना जाओ अम्मा बाबूजी। तोहरन के बिना हम नाई रह पाइब, बिल्कुल नाई रह पाइब। हे अम्मा बाबूजी, हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ हमें छोड़ के। आप लोग जैसे कहबो, वैसे हम करे के तैयार हन। आप लोगों के मर्जी से ही हम शादी बियाह करब। अपने मर्जी से बिल्कुल नहीं करब। जहाँ भी लड़की देखे हो, जौन मेर होई, आपके पसंद से करब, लेकिन हमें छोड़ के जायो ना अम्मा बाबूजी। कबो ई बात ना किहो हमें छोड़ के जाए कत्ती, हमें छोड़ कत्ती, कबो ना कहो हमें छोड़ के जाए कत्ती बाबूजी। आप जौन कहबो जौन है हम करब। ठीक है भैया, लड़की तो हमरे देखे हन, एकदम सुशील और सुंदर और गुणवान भी ही, कौनो कमी नाई बा वह लड़की में। तहार मन बैठे तो बिहान चलो तोहूँ दिखाई दी, ओकरे बाद चट मंगनी पट बियाह होइ जाए। बस बच्चा, हम तो तहार घर बसत देखा चाहित हन, यही से हम पहिले से कुल तय तमाम किहे रहेन। अब चलो, ना हुआ तो तुहें हम बिहान दिखाई दी और वही लागे कुल फाइनल होइ जाए डेट वेट, और बियाह करे के तैयारी करा जाए। नहीं बाबूजी, हमें लड़की वड़की देखे का कौनो जरूरत नहीं बाय। आप लोग देखे हो ना, तो अच्छे ही होई। बस आप लोग ब्याहे का दिन धइ लियो और ब्याह शादी कराई दियो। वैसे महतारी बाप अपने लड़कन के अच्छे सोचिहैं, बुरा नहीं सोच सकत है। हाँ तो ठीक बाय, हम बिहान से दिन ठिकाना धरित हन। और वैसे वह लोग ना बहुत परेशान बाय हमरन का अच्छाई देख के, और वह लोग सोचेले कि हमार बिटिया उनके घर के पतोह जल्दी से जल्दी बन जाए, यही से बहुत परेशान बाटे। कई चक्कर फोन लगा लगा कहि भए कि का भाई लड़कवा हाँ कहिस कि नाय कहिस। अब उन्हें हम खुशखबरी सुनाई देई कि हमार बेटवा हाँ हाँ भर लीसी, अब बियाह का तैयारी करो धूमधाम से। या बूढ़ा, जाई थन पंडित जी के लगे, यही लागे फोन लगाई थन और दिन ठिकाना धरवाई लियाई थन, और वही लागे लड़की के बप्पा से फोन लगाए के कह दी थन कि यही दिन तारीख के अपन शादी ब्याह के दिन धई दिया हन, और वही लागे ब्याह करवाए दी अपने बेटवा के, हमरे बेटवा के घर परिवार बस जाए। और यह हमार सपना बाय, यह हमार सपना पूरा होइ जाए तो हम अपन अस्तिल होइ जाई। हम तो कही थन आजे ना हुआ तो पंडित जी के बुलाए लियो और दिन ठिकाना निकरवाए लियो और वही लोग के फोन लगा के बताई दियो। हाँ, हाँ, मलकिन ठीक है कहियो। पंडित जी के बुलाए ली थन, पतरा खोलाए ली थन, और लड़की और लड़का कुंडली मिला ली थन, और दिन ठिकाना ही लगे धरवाए दी थन, और वही लोग के पास फोन लगा के बताए दी थन। जा हो बुढ़ऊ, जल्दी करो, अपन पंडित जी के लगे फोन लगाए के उन्हें बुलाए लियो, और वही लागे दिन ठिकाना धय उठाए, यही लागे बात क्लियर हो जाए। कहाँ हो देवरानी? बहुत यह देवर बबुआ उड़त रहे ना अपने महतारी बाप का लइके। अब आइ गई ना इनके मेहरी, अब इनके पर काट दिए काट। अबहिये त मजा आई बड़की जीजी, अब आई मेहरी ना तब पता खाई। बहुत महतारी बाप के सेवा करत रहे ना, अब देखब कि इनका मेहरी महतारी बाप के सेवा करत ही कैसे। अरे ना ना कि मैं इसी चना चबुआई ही ना, तो वही लगे देख्यो, देख्यो वो तमाशा होई ना कि गांव मोहल्ला टोला देखे आई। अबही त कुल बकिए है, अबही त शुरुआत हुअत है। जब देखिहैं ना इनके मेहरारू कि महतारी बाप का कैसे सेवा सत्कार करत हैं, तब वही लागे आग बबूला होबे करिहैं। कौनो मेहरारू नाई चाही कि हमन के होते हुए सास ससुर के सेवा हमार आदमी करे। तब्बे त पता खाई, आज बहुत उड़त रहे ना, अब आइ गई, आइ गई इनके मेहरारू इनके पर काटे। अरे बड़की जीजी, जानत नाई हो? अरे बूढ़ा अपने मन पसंद के दुल्हन लेके आई ही छोटके बाबू कती। सोचिन कि हमार सेवा सत्कार करी, देख सुन के लेके आई ही, अच्छे खानदान से लेके आई ही। बुढ़ऊ से बतुआत रही कि तो पतोहिया पहिले से देखा दाखा है, खाली बियाहे के बात करे के है, चट मंगनी पट बियाह कइ लाइन। अरे देवर बबुआ तो अब सेवा सत्कार करते रहे, अब मेहरारुआ उनके सेवा सत्कार करी। बस बड़की जीजी, चारे दिन, चारे दिन देखेव, ओकरे बाद देखेव कैसे महाभारत चालू होई है सबके। अरे बुढ़ंचा के, बुढ़ंचा के दुख के दिन शुरू होइगा है। ऐसन पतोह लाई ना कि दिनों दिन मार डारी बूढ़ा के। देवर बबुआ जौन जियावत रहे, खियावत रहे, पियावत रहे, कजुइया बदमवा ना, सब निकारे लियाई। हम तो मनौते हन कि बुढ़िया हाली से मरे, हमरे बांट लिया जाए। आओ देवर बबुआ आओ, तहार स्वागत बाय। अब देखी थन कि मेहरी के गुलाम तुहे बने से कैसे रोकत हई। जब मुड़वा पर तोहरे तांडव करी ना, तो वही लागे तहार आँख खुली, तब्बे तो तुहे पता चली, आ हमरे बूढ़ा के पता चली। अरे बूढ़ा जौन जिए के 2-4 साल औरो ना, हमें तो लागत है सालो भर नाई जी पइहें, टुपुक जइहें। बहुत हमरन के पीछे पड़ा रहे हो ना हाथ धोए के, अब तो मुड़वा गिरा है, अबही तो समझ में आई। बहुत हमरन के रोकत छेकत रहे हो, ई ना करो, ऊ ना करो, यस करो, वस करो। अबही तो बुढ़िया बुढ़वा सेवा करत रहे हो ना, अब देखी थन कि बुढ़िया बुढ़वा सेवा के करी, तहार मेहररुआ करी कि तू करबो, कि दोनों जने सेट हो जाबो। अरे पतोहिए, दुआरी पर दुलहिन खड़ी ही त सुनसान नाई अच्छा लागत है। एक आध ठो गनोरिये गाय देव, कढ़ा दे एक आध ठो। मने तोरन का अपना नाई अक्किल आवत है कि एक आध ठो लाव शुभ कई देई, शुभ शुभ के दिन है, बियाहे शादी नाई गइबो तब कब गइबो? गाय दे एक आध ठो। ठीक है सासू अम्मा, चलो जिंदगी में पहली बार तहार बात तो मान लेई। हाँ, वो याद रही। धीरे धीरे। हमरे महतारी बाप के सेवा सत्कार नाई करत ही, यही से हम यह कुछ सोच के बियाह नाई करत रहेन कि हमरे भौजाई निहाय कहूँ हमार मेहरारू ना निकर जाए, तहाँ हमार धरत उठावत ना बैठे। हम अपने महतारी बाप के बहुत सेवा सत्कार करीत हन और यह उम्मीद लगाए हन तोहसे कि तू उनके सेवा सत्कार करो, उनका अच्छा से ख्याल रखो, हमार बदनामी और बेइज्जती ना करायू। ए जी, तू एकदम से बेफिकर रहा, हम आई गए हैं ना, अब आपके कौनो टेंशन लिए के जरूरत नाई है। हम तोहरे महतारी बाप का अच्छा से सेवा सत्कार करब, अब कौनो उन्हें दुख और परेशानी नाही झेले दियब। अब हमरे होते हुए ना अब उन्हें केहू तकलीफ नाई पहुँचाए पाई। हम तोहसे वादा करीत हन कि आज के बाद से जौन तू जिम्मेदारी लिहे रहे हो अपने महतारी बाप के, उ हम उठाईत हन। तू नाई जानत है कि हमरे भौजाई लोग हमरे महतारी बाप के साथे कितना दुर्दशा करिन ही। काजू बादाम के पैकेट तहत छीन ले गई ही, दुई कवर खाना कत्ती तरसाई लेत हई। यही से हम ठान लिए रहन कि अपने महतारी बाप के सेवा जिंदगी भर करब। और यही चक्कर में हम बहुत डरात रहन कि कहूँ आपन शादी ब्याह कइ लेई तो हमरे महतारी बाप के कौनो दिक्कत ना होए हमरे मेहरारू के आवे से। यही से हम आपन शादी ब्याह आज तक नाई करेन। लेकिन हमार महतारी बाप हमरे अच्छा सोचिन कि तुहें हमरे लिए देखिन और सुनिन, उन्हीं के मर्जी से हम आपसे ब्याह कर पाहन, नहीं तो हम कुआरा मर जाइत लेकिन ब्याह ना करित। ए जी, आप हम पर विश्वास रखो। आप जौन सोचत हो ना, हम वैसन बिल्कुल नाई हन। हम तोहरे दोनों भौजाई निहाय कब्बो नाई रहब। हम आपन नाव कब्बो बोरब नाई। हम एक ठो संस्कार घर के लड़की होई, और हमरे ई कुल संस्कार में नाई सिखाए गा है कि बूढ़ा बूढ़ी के खाना पानी ना दियो, उन्हें गरियाओ बोलो, ताना मारो, सामान छीनो, खाए पिए के सुतारे ना दियो। हमरे महतारी बाप ई कुल नाई सिखाइन ही। जौन देखे आँख फूटत है सास ससुर के, वह सबके, वह सब अपने हथेलिया पर रखी है सास ससुर के। ऐसन कुछ करब ना हम कि बिना पूछे सास ससुर के एक कदम बहरे नाई धरी हैं, बिना पूछे सास ससुर के कौनो काम करे कत्ती नाई सोची हैं। आप बिल्कुल बेफिकर हो जाओ हमरे प्रति। अब देखो कैसे हम चक्कर चलाइब कि कैसे सही करब वह सबके। हाँ मलकिन, अब तोहरे ही कुल हाथ मा है। तू हमरे घर के रंग ढंग बदल दियो, स्वभाव बदल दियो, रहन सहन बदल दियो। अब तोहरे ही हाथ में कुल सौंप दिया हन। ए जी, जेठानी लोगन के बिना घुमाए काम नाई चली। काहे हमही खाली सेवा सत्कार करी सास ससुर के, वनहु सबसे करवाइब। अब देखियो कैसे घूम घूम सास ससुर के सेवा सत्कार करी है, और नाई करी है ना, तो देख लियो कैसे पासा पलट के रख दिया भाई। बस ज्यादा नाई, एक महीने में देख लिहो कैसे बदलाव आ जाई, कैसे सास ससुर के मैं अपनाए ली है। बहुत पड़तालित कर चुकी हूँ, अब वो दिन गवा। अब सास ससुर के जिए का अधिकार है, उनके बुढ़ापा में सहारा का अधिकार है, वह आपन सहारा पाए। बहुत मर्दन के सिखाइन पढ़ाइन, अब नाई सिखाए पढ़ाए पाई हैं। उनके बेटवे हुए, उन्हें खियावे पियावे, बाद में मेहरारू हुए। पहले तो उनके बेटवे हुए ना, बाद में मेहरारू पति हुए। अब हम बेफिकर हन, तोहरे ही हाथे में कुल छोड़ दिया हन। काहे कि आज 3-4 साल से देखित हन कि हमरे महतारी बाप के सुख के खाना नाई मिलत है। वह सब तो सबरी है, सबर कर लियत है, दुख विपत कुल झेल लियत है। सोचत है पतोहा लोग हुए, अपन घर दुआर संभारे, एक दिन हमें मर ही जाए है। यही से कुल सबर कइके बैठा है। जी, कब तक, कब तक सबर करें? जब तक सबर करे लायक रहत है, तब तक सबर करा जात है, ओकरे बाद नाई सबर करा जात है। जब सबर के सीमा टूट जात है, तो हथियार उठावे के पड़ला। तो अब समझ लियो और अपन दिल मजबूत कइके बैठ जाओ। अब कैसे वही सबका सबक सिखावे के हमें मालूम बा। अब आप बेफिकर हो जाओ एकदम से। ठीक बा, अब तोहरे ही सहारा है, अब तू ही हमार घर सुधार सकत ही। बहुत मनई बिगड़ गए हैं, ये दुई भौजाई हमार घर बिगाड़ दीन। ऐसे आगे चल के लड़के बच्चे भी बिगड़ जइहें। जे महतारी बाप के सेवा नाई करिस, ते जानो केहू के सेवा नाई करिस। जाओ सोई जाओ, बहुत रात हो चुका है, अब सुबेरे उठो तब बात करब। ठीक है जी, आओ आप भी सोई जाओ। चलो, बहुत थक गए हो ना सुबह से, पी लो दूधवा और चलो सोई जाओ। हाँ, बहुत थकान होइगा है। हमार तो जीव घबरात रहा कि हमें नीक मेहरारू नाई मिली, लेकिन भगवान के लाख लाख शुक्र है कि तू तो हमें सोना मिल गई, सोना। हम तो सोचे रहन कि हमरे दुई भौजाइन निहाई तुहू होबो, लेकिन तू ऐसे नाई हयू, तू बहुत अच्छी हयू। ठीक है जी, अब चलो सो, बहुत रात हो गए है। हाँ हाँ, काहे नाई, चलो सोई जावा जाई, बहुत काम पड़ा है घर में, कुल सुबेरे से करे के बाय, घर मा बहुत कचरा होइगा बा, कुल निकाले के बाय। तुम बहुत मजाक करे लो। तू हमें ना पत्नी के रूप में देवी मिल गई, देवी। हम तो कबो आस नाई लगाए रहन कि हमार पत्नी इतनी अच्छी और गुणवान होई। हमार महतारी बाप हमरे लिए बहुत अच्छा काम किहिन ही, जौन तोहरे जैसन देवी के हमरे हाथ मा दइ दिहिन हाथ। हमें मालूम रहा कि हमार महतारी बाप हमरे लिए अच्छे सोचिहैं, बुरा नाहीं सोचिहैं। जिंदगी भर वही सबके सेवा सत्कार करते चले आएन। आज वही सब हमरे लिए तो इंद्र के परी ले आए। हम वही सबके कबो अकेला नाहीं छोड़ब। वही सबका बहुत एहसान है हम पर। हमें तो आज वह देवी जैसन पत्नी दइ दिहिन, और हमें काव चाही। हम अपने महतारी बाप का बहुत बहुत आभारी हन। तुम बहुत बातूनी है। चलो, चलो सो, नाहीं तो बहुत रात होइ जाई। बतिये बतिये करे मा कुल रतिया बीत जाई। चलो, नाहीं तो सुबेरे आँख नाहीं खुली।